इन्हें फोनवा करे से जल्दी फोनवा उठइबे नाहीं करतीन। कब्बे से बजते जात बाय, बजते जात बाय, बजते जात बाय। हेलो, के बोलत हयू? तोहर माई बोलत हई, कब्बे से फोनवा लगावत हई, काहे नाहीं फोनवा उठौते हो? अरे कैसे फोनवा उठाई हम? हम तो आए हैं मौसी के हियाँ न्योता खाए, और ई केकर नंबरवा हुए? केकरे फोनवा से फोन करत हयू दादा? अरे ई हमरे छोटकी भौजी के फोन हुए, वो एक काम करत रहीन, चोराई के लाई के उन्हीं के फोनवा से तुहें फोन करत हई। हियाँ हमार माई हमार बियाह करवावत हईन, आ तू गए मौसी के हियाँ न्योता खाए, लड़का वाला आवत है हमें देखे। अरे पहिले न्योतवा खाए के आई तो तुमसे आराम से पूछत हई। तू वहीं बैठ के न्योता खाओ, हाथ पे हाथ धई के बैठा रहा, तुमसे कुछ होए वाला नाहीं बाय। हियाँ हमार माई हमरे बियाहे के तैयारी करत हईन। ई कुल हियाँ का होत बा रे? कुछ नाहीं माई, अपने सखी से बतुआत हई। यह तोहार सखी हुए, अपने सहेली से बतुआत हयू? का रे बिटिया, तू एकदम बेशर्मी पर उतर आयु है। हियाँ तोहरे बियाहे के सब तैयारी करे जात है, लड़का वाले तुहें देखे आवत है, तू घर के पिछवाड़े हियाँ आइ के छिनरपन करत हयू। तोहरे तनको लाज शरम बाय कि धोए के पी गयू? अब दू थप्पड़ लगाइब ना तो तोहार अक्किल ठिकाने आइ जाई, सोझ होइ जाबू। हमार नकिया कटवाए पर लाग हयू। बताओ बहिनी, घर के कोना कोना खोज डालेन है, कहाँ गए हमार बिटिवा, कहाँ गए हमार बिटिवा? जल्दी से तैयार होइ जाए, लड़का वाला देखे आवत होइहैं। और ई माई का देखो, घर के पिछवाड़े आइ के छिनरपन करत हईन। देखो माई, तुमसे केतना बार कहेन कि हमें शादी बियाह नाहीं करे का बाय, तू जबरदस्ती काहे हमार बियाह करवावत बाटियो? तू मनबू कि नाहीं मनबू, पहिले ई बताओ, का तुमसे पूछ के तोहार बियाहवा कराइब? जैसे सब माई बाप अपने बिटिया के बियाह शादी करवाए के ओका ससुरारी पठे दियत हईन, वैसन तोहरो शादी बियाह करवाए के हमहू ससुरारी तुहका पठइब। तुहका वहीं बियाहवा करे का पड़ी जहाँ हम करवाइब। हमहू घर छोड़ के जाब मंजूर करब माई, लेकिन जौन लड़कवा से तू बियाहवा करवावत हयू ना, ओसे हम नाहीं करब। तू हमसे जबान लड़ावत हयू, टंगरिया धई के तोहार तूर देब, नाहीं तो चल के कायदे से तैयार होइ जाओ, लड़कवा वाले अउते होइहैं। चल घर में चल सीधे से। दीदी हो, जल्दी जल्दी खटिवा बिछाओ, अब्बे लड़कवा वाले अउते होइहैं बहिनी का देखे। चलो खटिवा तो बिछ गए, अब अम्मा से कही के मिठइया उठइया मंगवाई लेई, नाहीं तो लड़कवा वाले अइहैं तो का पानी पिए का देवा जाई। दीदी हो, एक बात ई नाहीं समझ में आवत बा, लड़कवा वालन के तरफ से के जने बहिनी का देखे आवत हईन, मेहरारू मर्द मिलाई के? काव के जने, खाली लड़कवा के माई बाप देखे आवत हईन। वही के मारे तो तुमसे पूछन है के मनई आवत हैं, वही हिसाब से ना मिठइया मंगवाए जाई। एकरे पहिले जौन बहिनी के रिश्तवा लागत रहा, आए रहिन देखे, चार जने के हिसाब से मिठाई मंगवावा गए रहा और पांच मनई आइ गइन, एक मनई के मिठइया घट गए रहा। यही के मारे पूछत हन, अबकी वैसन ना हुए। नाहीं, नाहीं, अबकी तो वैसन नाहीं होए का चाही, काहे कि लड़कवा के माई बाप कहिन है, हमहिन दुई परानी आइब, और मान लियो उनके संगरी केहू लड़िका बच्चा आइ गइन, तो वही में से मिठइया काट कपट के लड़िकवो का दइ दीन जाए। कहूँ लड़िका के जगह पर बड़वार केहू आइ गए, तो का होई दीदी? का होई का? जब देखा जाई ज्यादा मनई आइ गइन, तो मिठइया एक्के जगहिया परोसा जाई, वही में से निकाल निकाल सब केहू खाइ लीहैं। पता नाहीं रिश्ता पक्का होइबो करी कि खाली मिठइया खाए के चला जइहैं। अरे छोटकी दुलहिन, बड़की दुलहिन, तोहरे लोग खाली यही ओरिया ध्यान देबू, तो बिटिवा का के ध्यान देई? काहे अम्मा, अब का होई गे? अरे दुलहिन, अब का बताई तुहें, घरा भीतरा सब जगहिया बिटिवा का खोजन है, कहूँ नाहीं पाएन, तो गएन देखन घरा के पिछोरवा, कौनो लड़िका से मोबइलिया पर बतुआत रही। हे भगवान, बहिनी तो और सबके नकिया कटवाए पे लाग हईन। अम्मा हो, बहिनी केकरे मोबइलिया से बतुआत रहीन? हमार मोबइलिया तो हमरे लगे बाय। इहे छोटकी के मोबइलिया से बतुआत रहीन। यहू के आदतिया तो खराबे है, मोबइलिया जहाँ देखो तहाँ रख दियत है। अब उ दाँव पाई के उठाई के लइके जाए के बतुआत हईन चाहे जैसे। हियाँ बहिनी का देखे लड़िका वाले आवत हैं और हुआँ बहिनी कौनो दूसरे लड़िका से बतुआत हईन। यही मारे तो कहत हई, दुनो जनी यही ओर ना लागी रहो, एक जनी अपने नंदियो के ओर ध्यान दिहे रहो, नाहीं तो कहूँ भाग बिलट जाए ना तो लड़िका वाले के सामने हमरे सब मुँह देखावे लायक नाहीं रह जाब। तू काहे हमरे ओरिया हथवा देखावत हई अम्मा? हथवा देखावा चाहत रहन यहरिया, भूल से तोहरे ओर देखाई दिहन। यहरियन तो हम हई, तो हमरे ओरिया काहे हथवा देखावत हयू? अब तोहरे लोग हमरे पीछे खड़ी रहबू, तो हम का करी? काहे ना अपने अपने कामे में लाग जातिउ? तोहरे लोग तो हियाँ जोकराई करत हयू। कहत हई अब लड़िका वाले आइ जइहें, तो कुल हँसी ठिठोली तोहरे लोग के निकर जाई। जल्दी जल्दी तोहरे सब तैयारी करत जाओ, और तनी हमरे बिटिया का देखियो, हम जाइत हन मिठाई लेके आवत हन। बहिनी, ए बहिनी, हे भगवान, कहाँ गइन बहिनी? अब्बे लड़िकवा वाले अउते होइहें, अम्मा पूछिहें कहाँ गइन उनके बिटिवा, तो का जवाब दियब हम? बहिनी, ए बहिनी। दीदी, ए दीदी, दीदी हो। का भय रे छोटकी, बहिनी मिलिन? कहाँ बहिनी मिलिन? अगवारा पिछवारा सब जगह तो ढूँढ़ ही आएन, कहूँ बहिनी मिलबे नाहीं किहिन। पानी के टंकिया के लगा देखियो। अरे दीदी, खाली पानी के टंकिया के लगा नाहीं देखेन, लेटरिन बाथरूम तो नाही चली आइन, वहू नाही बाटिन। हे भगवान, ई जौन लड़की बाटिन कि मरिहे हमरे लोग के इज्जतिया माटी में मिलाई के रख दीहे। अइहे अम्मा तो का जवाब दिया जाए झिनका? घरा मा तो तुहिन रहिउ, हम तो चली गए रहन खाना बनावे। मिठइया लाए के धई दिहन है दुलहिन। अरे का मिठइया लइके आयु, मारिन बहिनी घर बर्बाद कई के रख दिहिन। काहे अबहीं तक तैयार नाही भय का हमार बिटिया? जब बहिनी घरा मा रहिहे तब ना तैयार होइहे, पता नहीं कहाँ भाग गइन। का कहू, हमार बिटिया भाग गए, यही नाते कहे रहन तनी ओकर ख्याल रखियो। अगर गए होइहे बहिनी तो वही रहिया कहीं गए होइहे, जहाँ तू मिठइया लावे गए रहियो, कहूँ देखियो नाही बहिनी का? तोहरे लोग घर मा रहते हुए नाही देख पायू, हम बजरिया मिठाई लावे गए, हमें का पता रहा हमार बिटिया भाग जाई तोहरे लोग के रहते भरे मा। हे भगवान, कौन मुँह लइके जाइब हम लड़को वालन के समनवा? हमरे तो कौनो दूसर बिटियो नाही बाय कि ओकरे बदले वही का बैठाई के देखाई देई। अब कैसे का होई अम्मा? अब इज्जतिया हमरे लोग के कैसे बची? उहे तो हमरो नहीं समझ में आवत बा दुलहिन कि हमरे लोग के इज्जतिया कैसे बची। एक काम करो छोटका दुलहिन, बिटिया के बदले तुहिन बैठ जाओ, जब लड़का वाले चला जइहे ना तो ढूंढा जाई, कम से कम इज्जतिया तो बची जाई हमरे सबके। ई का कहत हयू अम्मा, तोहरे बेटवा का छोड़ के चली दूसरे के संगे बियाह करे? अरे वे लोग तो देखते हमें पसंद कैली हैं। नाही नाही, वैसन संस्कार हमार माई बाप हमें नाही दिहे हैं कि केहू भाग जाए ओकरे बदले हम जाई बैठ लेई। लेकिन चाहे जौन कहो अम्मा, तू अपने बिटिया का अच्छा संस्कार नाही दिहे बाटिउ। अरे ई का कहत हयू दुलहिन कि हम ओका अच्छा संस्कार नाही दिहे हैं? कौन महतारी अपने बिटिया का गलत संस्कार दियत है, बताओ हमें। एक काम करो बड़की दुलहिन। बस हमरे ओर ताको ना अम्मा, हम जानत हई तू का कहा चाहत हई। तोहरे बिटिया के जगहिया हमहू नाही बैठे जाब, तोहरे बेटवा के साथे साथ फेरा लिहे हई, कोनो भाग के नाही आए हई। लियो तू कहे का गवे समझ गई हम का कहवैया हई। एक काम काहे नाही करतिउ अम्मा, अपने बिटिया के जगहिया तुहिन काहे नाही लड़का वालन के समनवा बैठ जातिउ, हम खूब बढ़िया से पहिनाए ओढ़ाए दियब तुहे। अब बुढ़ौती मा चली आपन हंसी हंसवल करवावे, 20 साल के लड़की लागब देखे मा। इज्जत बचावे का बाय तो तुहे करहिन का पड़े, काहे का बिटिया तोहार भागी बाय, हमार नाही भागी बाय। चलो अम्मा, तुहे ऐसन पहिनाए ओढ़ाए दियब ना कि पता नाही चली कि बुढ़िया है कि जवान है। कम से कम लड़को वालन के समनो इज्जतिया तो रही जाए, ओकरे बाद हेरा जाए बहिनी कहाँ गइन। तब चलो देखत हई, भगवाने हमार इज्जत बचावे। आज के दिना भगवान कैसो इज्जतिया राख दिए, लड़को वाले चला जाए तब ओकरे बाद मिल जाई बिटिया, तो देखो कैसन ओकर झोंटा उखारी थन। मारे बा इज्जतिया हमरे लोग के एकदम माटी में मिलाई के धई दिए बाय। गोड़ लागत हई बाबा, गोड़ लागत हई अम्मा। और बाबा, आवे में कोनो दिक्कत उक्कत तो नाही भय? नाही दुलहिन, हमें आवे में कोनो दिक्कत उक्कत नाही भय। वैसे हम पहचाने नाही कि तू बड़ी पतुआ हो कि छोट पतुआ हो। जेका आप लोग देखे आए हो, हम उनके बड़की भौजाई होई, घर के बड़की पतुआ हई, और छोटकी पतुआ गए हैं आप लोग के ताई मिठाई लावे। अरे लइके आओ रे छोटकी मिठइया, खाली दुइये जने आए हैं। मिठाई उठाई बाद में लायू, पहिले जोने काम से आए है लड़किया देखे ना, पहिले लड़किया देखाए दियो, रिश्तवा पक्का होई जाए तो मिठइया तो जिंदगी भर खाए का बाय। तब छोटकी रहे दे लावे का मिठइया, अम्मा बाबा मिठइया नाही खइहें, ऊ मिठइया हमरे लोग के कामे आई जाई। पतोहिया बहुते हंसलोक है। हम तो सोचन पहिले पनिया पी लेते तो लड़किया देखाई, तो आप लोग पनिया पीते नाही हो, तो चलो पहिले लड़किया देखाई देई। अरे लड़किया का तनी बुलाओ, हमहू देखी, ओसे बातचीत करी, केतना पढ़े बाय, केतना नाही पढ़े बाय, खाना पीना बनावे जानत है कि नाही जनते, सिलाई कढ़ाई जानत है कि नाही जनते, सब कुछ पूछब पाछब ना ओसे। यही दलनिया में पूछबू? अरे घरा में चलो, जौन पूछे का होई वही पूछ लिहू। चलो तब घरा में चल के देख लियत हई। देखो अम्मा, ये है हमार नंदिया। अब बताओ लड़किया कैसन बाय? ई काहे बेना ओना लइके बैठी बाय? बेनवा से मुँह ढाका बाय, चेहरवा तो देखी नहीं पावत हई। बात ऐसन है ना अम्मा, हमार बहिनिया बहुत शर्मीली हईन, बहुत लजाऊ कहिन। जब केहू आवत है ना तो ऐसन आपन मुँह ढाक लियत हईन। बतिया तोहार ठीक बा दुलहिन, लड़किया अइसन होए का चाही, लजाउक होए का चाही। ई नाही कि केहू आवे तो सामने टकर टकर ताके लागे। वैसे तोहार का नाव है बिटिया? फूलन देवी। देवी? फूलन देवी नाही, फूलन कुमारी नाव है। फूलन कुमारी नाही, फूलन देवी कुमारी नाव है। का हो, ई कैसन नाव ये लोग बतावत हईन? अरे फूलन देवी होत है, फूलन कुमारी होत है, लेकिन फूलन कुमारी देवी तो नाही होत है। अरे नाम मा काव रखा है, नाम चाहे जौन हुए, लेकिन लड़किया करतबी चाही। अच्छा बिटिया, तोहरे बाबू के का नाव है? अरे बाप रे बाप, कैसे अपने बुढ़ऊ के नौवा लेई? ये लोग तो हमरे बुढ़ऊ के नौवा पूछत है। एक काम करत हई, ऊटपटांग मनई के नाव बतावत हई। बताओ बिटिया, तोहरे बाबू के का नाव है? केकर हमरे बाबू के नाव पूछत है? हमरे बाबू के नाव है शक्ति कपूर। का हो, अगुआ तो कहे रहे पांडे के घर मा रिश्ता लगावत हईन, तो ई कपूर कहाँ से आइ गए? कहो दीदी, अम्मा ई कौन नाव बताए दिहिन? अरे छोटकी, तनी समझा कर, अम्मा अपने बुढ़ऊ के कैसन नमवा ली हैं, यही लिए ऐसन नमवा बताइन हैं। बहुते हंसलोक हइन ये लोग, पतोहियो हंसलोक है, नंदियो हंसलोक है, ऐसने पतुआ तो हमें चाही। और बिटिया, लिखाई पढ़ाई कहाँ तक किहे है? ई कैसन मनई हइन ये लोग, जब हम पढ़े नाही हई तो कैसन बताई कितना पढ़े हई? अरे हम तो करिया अच्छर भैंस बराबर हई। अम्मा, हम बतावत हई, हमार नंदिया 10वां तक पढ़े बाय। एह बतिया तोहार नंदिया नाही बताए सकत, जौन तू बतावत हयू। देखो अम्मा, हम ओकर भौजाई हई। हमार नंदिया के उमर 20 साल है, खाना पीना, सिलाई कढ़ाई सब कुछ जानत है। और कुछ पूछे का बाय, बताओ, बतावत हई। ई तो एक्के बार मा कुल बताए दिहिन, लड़किया का तो कुछ बोलहिन नाही दिहिन। कहत तो हई, ये लोग बहुत हंसलोक हईन, ऐसने घर में तो रिश्ता चाही। देखो दुलहिन, तोहार नंदिया तो एक्के बार मा हमें पसंद होई गए। खाली अपने नंदिया से कहि दियो कि आपन चेहरवा देखाए दिए, बस रिश्ता पक्का होई जाई। इहे तो हम नाही कहि सकतेन, बाकी जौन पूछे पाछे का हुए पूछ सकत है। अरे, ई कैसन बात कहत हो दुलहिन? अपने होए वाली पतुआ के मुँहा देखिब नाही तो का जाए के अपने घर अपने बेटउआ से बताइब? लड़किया के कपड़ा उपड़ा देखे से तुहें पता नाही चलत बा, लड़किया केतनी सुंदर बा। जब मुँहा देखबो तब्बे पसंद आई। बिना मुँहा देखे हम जानिब कैसे कि लड़किया कानी बाय कि नकलंबी बाय कि दतलिया बाय कि करिया बाय? जब देखब तब्बे ना जानब, लड़किया के कपड़ा देखे से कैसे पता चली? कुल ठीक बाय, हमरे नंदिया में कोनो कमी बटबे नाही है। हाँ, हमरे बतिया पर तुहें विश्वास नाही होत बाय? नाही होत बाय। बिना अपने आँख से देखे लड़किया कहूँ रिश्ता पक्का होत है? जब अपने आँख से ओकर मुँहा देख लियब तब्बे रिश्ता पक्का होई, नाही तो नाही होई। अब का होई दीदी? जौने चीज का डर रहा उहे होई, होई जाई ना हमरे लोग के बेइज्जती। ए बिटिया, तनी बेनवा अपने मुँहा के समनवा से हटाओ, तो तोहार मुँहा देख लेई, तो वही लागे रिश्तवा पक्का कइके हमरे लोग चला जाई। अरे, ई तो बुढ़िया है, तब्बे तो आपन मुँहा बेनवा से तोप के रखे रही। का हो बुढ़ऊ, तू अपने बेटवा के लिए दुलहिन देखे आए रहे हो कि हमरे लिए सौत देखे आए रहे हो? ई बुढ़िया 20 साल के है? अरे, ई तो 80 साल के बाय, हमहू से उमरदार बाय। भैया बहिनी लोग, अगर आप सबका ये वीडियो पसंद आए हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।